अरे कलुआ, तै हियाँ काउ माहुर यस खाए बैठा ही रे? बाबा हो, हम नाराज हई तुहसे। नाराज है? ऊ काहे? ई बताओ, तोहार बियाह तू कै साल के रहो तब भय रहा? हमार बियाह? हमार बियाह 10-12 साल के रहन तब्बे होइ गए रहा। और बाबा हो, हमरे पापा के बियाह कै साल के रहे तब भय रहा? वनहू के 12-13 साल के रहे तब होइ गए रहा। लेकिन ई कुल तै काहे पूछत ही? मने आपन बियाह तू 10-12 साल मा किहो और पापा के बियाह 12-13 साल मा किहो और हम 18 साल के होइ गए ही, तोहरे देखाए नाई परत है। अरे भैया, ऊ जमाना कुछ और रहा। मने हम धरती पर खाली जनगणना खातिर आयन है का? अरे भैया, धैर्य रखो, हमरेन के हाथे मा कुछ नाई है। ऊपर वाले जोड़ी सबके बनावत हैं। तो हमार वाली ऊपरै रहि गए का? अरे भैया, तू बात समझतेउ नाई। मने तू हमरे उमर के रहेव तो केतना समझदार रहेव। अरे भैया, आवे दे ऊ समय, तोरे मम्मी पापा तोर कइ दीहैं। नाही, हम शादी अपने पसंद के करबै। यका तो भुलाइन जाओ तू। काहे? अरे भैया, घर मा सब्जी तो तोहरे पसंद का बनतै नाई है, शादी तोहरे पसंद का होई? भगवान कसम बता रहा हूँ, जिस दिन जायदाद हमारे नाम हुई, बेच कर अय्याशी करूंगा। ई कुल तो गलत बात है भैया। हमही से गलती भय, हम्मे 2-4 साल पहिले लव मैरिज कइ लेक रहा, तब फुलगेनवो राजी रही। अरे तो भैया, अब पछताने होत का, जब चिड़िया चुग गई खेत। तू सत्यार कि तो तमाकू बनैबो कि तो कहावत। मने ऐसन कवन चिड़िया हुए कि पूरा खेत चुन जाई? अरे कहे के मतलब फुलगेनवा जब खुश रही तब कइ लेक रहा, अब तो उहो लाइन पाइन पर नाई ही। लेकिन यह कहावत और है, अब तू रिसियाई जाबो। रिसियातेन तो तू यहाँ खड़ा होतेउ? तो सुनो, करत करत अभ्यास के जड़मत होत सुजान, और रसरी आवत जात पा सिलपा परै निशान। अभ्यास नाई, बियाह के तरकीब बताओ, बियाह के। ई बियाह बिना लड़का दुबरान जात है। हियाँ भुकभुकी चढ़ा है, तू गाना गावत हवाए। अरे अभ्यास माने ऊ नाही, फुलगेनवा पर टराई करा करो, कवन पता कब ओकर दिमाग बदल जाए। कुछु नाई, ऊ कहा थी कि तू इतना करिया हो तो हमरे लड़के केतना करिया होइहैं, इहे कहि के कटनी काटा थी। तू ही लबलबान रहो, ऊ जाना थी कि तुहका पूछत है नाई तो ऊ भाव खा थी। बाबा, प्यार में धोखा मिला है हम्मे। तू काउ जाने रहो, तनखाह मिली? गलती तो भय, लेकिन का करी, गलती इंसाने से तो हुअत है। हे भैया, निर्धन गिरे पहाड़ से, कोई न पूछे हाल, धनी के कांटा लगे, पूछे लोग हजार। सही कहो, जब तक हमरे पैसा रहा हम चाकलेटी रहन, और जब पैसा खतम होइ गए तो हम करेठवा होइ गयन। ऊ तो कहत रही कि तू ओकरे पीछे 10 रुपया नहीं खर्चा किहो है आज तक। अब तुहसे काव छिपाई, हमसे कहे भिंडी ले आओ, जब 40 रुपया किलो बजारी में मिले तो हम उनका बताई 30 रुपया किलो मिला है। 10 रुपया घरहू क धन पैरा कइ दियत रहन, ताकि हमरे उनके बीच में थोड़ा सा नजदीकी बढ़े। अच्छा, यह बात है, तब तो तोहार दाल नाई गला है। मने अब एतना दिमाग किए लगाए पाई, 30 रुपया किलो आलू लावत रहन तो उनका 20 रुपया बतावत रहन। तू 40 के भिंडी लावत रहो तो 30 मा बतावत रहो, चिर्रिया 40 के भिंडी लावत रहा तो 20 के बतावत रहा, और 30 के आलू लावत रहा तो 15 के बतावत रहा। हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद महाराज, ये क्या हुआ? ये चिर्रिया ने साला हमको बदनाम कर दिया। मैं उसकी नजरों में गिर गया। तभी तो मैं कहूँ कि वो मुझे भाव कम और गाली गलौच ज्यादा क्यों दे रही है। ये चिर्रिया को मेरा सीक्रेट कैसे पता चला? कहो भैया, केउ तुहसे सब्जी मंगावे, बजारी में मिले 40 रुपया में, तो तू उनका जाओ कहो 30 में मिला है, 10 रुपया घरहू क धन पैरा करो। तुहे लागी कि हम सस्ता दीत है, और कौनो तुहुस बड़ा खिलाड़ी आई गवा, ऊ 20 में वका दियत है, तो वहका लागी कि ये 10 रुपया ठगत है। अरे नजर मा गिर गयो है तू ओकरे। जब घरही इज्जत नाई है तो बहरवा का हुई? मने कल्हिया ऐसे बैठा रहन, हमरे मम्मी और पापा बैठा रहे। हम कहन ओला कंपनी के जवन चार्जिंग वाला मोटरसाइकिलिया आवत है, बहुत खूबसूरत लागत है। सोने के चैन पहरे रहन, मम्मी हमरे निकार के धइ लिही, कहीं एकरे दहिजरक पुतवा के दिमाग में मोटरसाइकिल चलत है, एकर कौनो भरोसा नाई है, कब बेच लिहे ई। बहुत जुलुम करत है तुअरे ऊपर आई लोग। दादा, ई बताओ, ये लोग हमार सौतेला महतारी बाप तो नाई हुए? हमहू का लागत है, तुअर गुण अउ विचार हमसे तनिको मेल नाई खात है। हमहू का लागत है कि तै अस्पताले मा बदल गए रहे। अरे, यस ना कहो बाबा, नाई जवन 2-4 बीघा मिले क है, वहू से हाथ धोए बैठब हम। तो तही तो कहा थी। अरे, हम यसे कहित है कि ये लोग तनिको दया दृष्टि नाई देखौते हमरे पा, खाली जुलुम करत हैं। मने ऐसे कहे के चाही तोका? मम्मी हुए तोरे, पापा हुए तोरे। मम्मी नाई चुड़ैल कहो उनका, अउ पापा नाई जल्लाद कहो सारे का। रुका रहो दहिजरू क पूत, आज तुहे बालिन ढारब। अरे बाप रे, नाव लियो शैतान हाजिर, बहुत लंबी उमर है इनके। खसक लियो पतली गली से। पता नाई कहाँ बैठा रहो तू। अरे भगवान, हम्मे बिटिया दिहे होते तो नीक रहा। मने पढ़े वढ़े नाई जात है, दिना भर दखिनहा का करत है? नाक में दम करत है बाबू, और का बताई। कौनो वैसन दिन नाई बीतत है जहिया एकर वरहन ना आवत हुए। एक दिन कहत है, "मम्मी कुत्ता पाल लियो।" हम कहेन, "दहिजरू क पुतऊ, तुहे पाले हन ई कम है?" बहुत अइबहा है हो। दूसरे दिन ओकरे पापा कहिन कि सोचित है एक ठू भैंस लइ आई, तो कहत है, "मम्मी हई, ई कम है का?" कलजुग है का? थरिया भर खाइ ली, सबेरवे निकर जाई, दिन भर पता नाई रही ओकर। हम तो जेतना ढेर सोचत रहेन ओकरे बारे में, ओतना खराब नाई है, वहू से 100 गुना ज्यादा है।